चिड़ियवा कुछ कहत बा का? ई चिड़िया कहत बाटइ, लहसुन, पियाज, अदरक, लहसुन, पियाज, अदरक, लहसुन, पियाज, अदरक। ई धंधा के बारे में बात करत सबेरे सबेरे, हैं? ई चिड़िया कहत बा, जा लहसुन, पियाज, अदरक लियावा, बेचा। लहसुन, पियाज, अदरक, हाँ, ये कहत ही बे। राम राम भाइयों। ई चिड़िया कहत बा लहसुन, पियाज, अदरक, पहलवान। ये चिड़िया? हाँ। बा पागल। ई लहसुन, पियाज, अदरक थोड़ा कहत पागलू। हाँ। ई कहत बाटे दंड बैठक कसरत, दंड बैठक कसरत। सबेरे धंधा के बारे में बात करत बाटे, लहसुन, पियाज, अदरक कहत बा। ओ, पागल चूतिया है, बदतमीज नालायक नाम से। ऊ सबेरवा सबेरवा दंड बैठक कसरत कहत, दंड बैठक कसरत कहत बाटे है। ऊ पहलवानी के चक्कर में ना पड़ी बे। धंधा के बारे में बात करत बा, लहसुन, पियाज, अदरक, लहसुन, पियाज, अदरक। दंड बैठक कसरत, दंड बैठक कसरत। लहसुन, पियाज, अदरक। दंड बैठक कसरत। लहसुन, पियाज, अदरक। बैठक कसरत। ए, देखा, लहसुन, पियाज, अदरक कहत है। दंड बैठक कसरत कहत बा, दंड बैठक कसरत कहत बा। चुप! कहत बा, लहसुन, पियाज,